कहाँ चली गई हमार अम्मा? अम्मा, ए अम्मा! का बा मोटकऊ, का बा गोहार लगाए हयू? अरे अम्मा, कहाँ तू घूमती रहत हू? आवा बैठा, तिनची गोड़ हाथ दबाए दी, मूड़ ऊड़ मीज दी। अरे तो कहाँ बैठी मोटकऊ, यही भुइयां मा? अरे नाही अम्मा, भुइयां काहे बैठबू? खाना लिया अम्मा, अब बैठा यही पे। हाँ ना मोटकऊ, यह मुड़वा हमार टनकत रहा, यह दबाई दिया। अरे बापा रे बापा, बड़ी सेवा होत बा बूढ़ा के। अरे मोरी बहिनी, अगर बड़की जिज्जी अकेले सेवा करिहे बुढ़िया के, तब तो बूढ़ा हमार जेतना गहना गुरिया धरे हैं गाड़ी गाड़, सब यनही बड़की जिज्जी का दइ देइहैं। अरे बहिनी, यही चालाकी के मारा त हमार बड़की जिज्जी लपटियानिन है बूढ़ा के सेवा में। चला फिर हमहू कम नाय है। ए अम्मा, हना लिया, ढूढ़ी बनाए है तोहरी ताई, लिया खाए लिया, एकदम ताजिन ताजी बाय। आह देखा, उनके रहाइस नाय भय, वहू चली आई देखावा करे। अरे एक्कई दुई ठी लाए हो तू, का करे सी कहुलवा भर के लाए हयो? एतनी ढूढ़ी हम अकेले खाई लेबै? अरे अम्मा, एक ठू दुई ठू खाई लिया और ले जा धई ली वही कहूँ मटकी वटकी में भर के, अपन सबेरवा रोजे खावा की हुए एक ठौरे। ए अम्मा, बहुत फायदेमंद ढूढ़ी बनाए है। यही में सोंठ डारे है, गरी डारे है, मुनक्का, छोहारा, काजू, बादाम कुली डाल के तब वही लागे बनाए है अम्मा। जतने खाबू उतने फायदा करे। एतना बनाई देहे है खा, और जब चुकी जाए ना अम्मा तो फिर बनाई दिया। एका रोज खाबू अम्मा तो हड्डिया वड्डिया तोहार मजबूत होइ जाए, हाँ, दूनी ताकत होइ जाए तोहरे। अच्छा फिर लाओ, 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 तब तो खाबे करब हम। अरे अम्मा, रहाई दिया तू, हम एसे बढ़िया ढूढ़ी बनाई दियब तोहरी ताई। हमहू मूंगफली वमफली मंगाई के धरे है, मूंगफली, तिल, गुड़ कुल मंगाई के धरे है। अरे का भा मोटकी, जैसे तू पतोह हुआ वैसे वनहु पतोह हुए। एनहु खाई लिया था, तुहू बनाऊ तोहरो खाई लिया। हाँ अम्मा, सही कहो। अच्छा खा। अच्छा अम्मा, तू खा, लावा हम तब लग तोहर गोड़वा मीजी दी। सासू के चरणों में चारों धाम है, कुल पोरा परटियन के नाम है। और का बहिनी, बगिया तौ बूढ़ा के नाव बा, खेत तौ बूढ़ा के नाव बा, घर तौ बूढ़ा के नाव बा। यही जान लिया बहिनी, बूढ़ा हमरे कुबियर के खजाना हुए, खजाना। जतने सेवा करब बहिनी, वतने मेवा पाउब। तबे तो कहत है, बूढ़ा के चरणों में चारों धाम है, कुल पोरा परटियन के नाव है। सासू माँ जब जब भूखाएंगी, हलवा और पूड़ी हम खिलाएंगे। सेवा करके बनाना काम है, कुल पोरा परटियन के नाव है। सेवा करके बनाना काम है, कुल पोरा परटियन के नाव है। ए मोरी बहिनी, ई का हम देखत हई? बड़की जिज्जी, दखिनाही, ये सब जनी बूढ़ा के तनी सेवा काहे करती हैं? लागत बा बहिनी, दाल में कुछ काला बा है। अगर ये सब जनी सेवा करिहे, त बुढ़िया यनही सब जनी कुल धना दौलतिया दई दे। हाँ बहिनी, एतनी खेत बारी बा, एतना बड़ा घर दुआर बा। अउ हे बहिनी, बुढ़िया गहना गाड़ी गाड़ी धरे बाटे बहिनी। अरे बहिनी, तब हम घाटे में चली जा, जाई हमहू बुढ़िया के सेवा पाती में लाग जाई। ए दखिनाही, जा तनका बर्तन वर्तन मांजे खोए, जा त बर्तन वर्तन मांज, ला हम गोड़वा मीजी अम्मा के। अरे ललका जिज्जी, तू ही जाके गोड़वा मीज देबू त का होई जाए? ई दखिनाही भतार काटी बहुत है मशीन गया। ए जिज्जी, जिज्जी हो, जा जिज्जी, तू है घास वास काटे खोए, जा काटी लावा, ला हम अम्मा के गोड़वा मीज दी। ए ललका बहिनी, कई दाई घास काट के लाओ? घास वास हम काट के लाके धई दिहन कब्बे ना। अरे जिज्जी, हरियरा वरियरा न लावे जाबू, जा उखाड़ी लावा तिनची घाम वाम भा बाय। नहीं बे, संझा होए तो सीत परे लागे, कब लाउबू? अरे हम हरियरा वरियरा उखाड़ के लाके धई दे है, तू काहे परेशान है? जा तुहे जौन करे खोए करा। ये हमार मोटकी जेठनिया तो और ही दुखी बा। तो चाहबे करत है कि हम कुछ न पाई, ये कुली लेके बैठी जाए धना दौलतिया। देखत यहाँ बहिनी, एतना मोहाथिन हमार पतोहिया हमका कि एकदम सेवा करे के नाई झगड़ा कई के लियती है। ए अम्मा, देखा बड़की जिज्जी कब्बे से तहन मूड़ मीजती है और दखिनाहो कब्बे से गोड़ मीजती है। अब कह दिया हमहू को मौका दिए दोनों जनी। हाँ, हमहू कुछ सेवा पाती कइ ली अपने सास के कि नाय? कुल पुण्यवा ये नहीं दोनों जनी कमाई लेवइया है। अरे बहिनी, केतनी हम भाग्यशाली हई कि एतनी नीक नीक हमें पतोह मिली है। अच्छा चला, अब रहे दिया सेवा पाती करे सब जनी, हम तीनों जनी पर खुश हई। अब चला कुछ टहल बूत कइ लिया अपन अपन जौन करे के होए, और समकेरे खाना पीना बनाई लिया। हाँ, ठंडी के दिन हुए, जल्दी खाए पी के सोई जावा करा। ए अम्मा, काव खाबू, काव बनाई तोहरी ताई? अरे काव खाबै काव, जौने बनाई लेबू तौने खाई लेबै। हरी सब्जी का मौसम हुए, गोभी भई बा खेते में, मटर भई बा, टमाटर फरा बा, बेथुआ भा बा, खोटी लावा। ए अम्मा, हम अब्बा जात है, यही लागे तुरंते बेथुआ खोट के लइके आउब। आ तोहरी ताई बढ़िया सड़फड़ौआ सकपहिता क दाल बनवाउब। ए अम्मा, तू चिंता ना किहो, अब्बा हम जात है पलाकी काटी लाउब, बहु नीक नीक नरम नरम पलाकी भई बा खेतवा में, आ पलाकी के साग तोहरी ताई बनाउब। अम्मा हो, ए अम्मा, अगर पलाकी के सगवा खाए लेबू एक महीना, तो मोटा के एकदम गाजर होइ जाबू। अरे ललकी, साग वाग तो हमें नीकै लागत है, चना क साग हुए, चाहे पलाकी के साग हुए, चाहे बेथुआ के साग हुए, सोवा मेथी के साग हुए। अम्मा तू चिंता ना करा, हम तोहरी ताई रोज साग बनाउब अब। अच्छा ठीक बा, जा जौन बनावे के होए बनाई लिया जा, आ तिनची जल्दी करत जाए। हाँ, ठंडी में खाए पी के जल्दी सोउब। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, बूढ़ा अगर तेरा साथ हो। हंसते हंसते हम सह लें हर सितम, बूढ़ा का जेवर जब हाथ हो, हो। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, बूढ़ा अगर तेरा साथ हो। जा हाली हाली जा, दोनों जनी आगे आगे। अब बनाउब त बा हमहिन का, सबसे पहिले हम अपने बनाउब, तोरे सबके थोड़ा बनाउब। बड़की जिज्जी सोचती है जल्दी से हम जाई बेथुआ खोटी लाई, ललका जिज्जी सोचती है जाई हम पलकिया हाली से काटी लाई। उन्हें हमरे वाला पहिले बूढ़ा खाए। बनावत तो हमका बा बहिनी, जवन हम पहिले बनाई दिए उहै तो खइहैं बूढ़ा। जाए इनके सब तहुलक पलाकी वलाकी काट के लावे, तबले हम चली जवन हमें बनावे बा तवन बनाई डराई। ए अम्मा, हना लिया, हम तोहरी ताई पलाकी के साग बनाए है, पलाकी के निमोना बनाए है, मटर का निमोना बनाए है, आलू के सब्जी बनाए है, गोभी के सब्जी बनाए है, खीर बनाए है, रायता बनाए है, चावल सब्जी गरम बाई, बहुत आइटम बनाए है अम्मा, हना लिया खा। नहीं अम्मा, हमार वाला खा, हम इनसे बढ़िया बढ़िया आइटम बनाए है तोहरी ताई। नहीं अम्मा, इनके दोनों जनी के ना खाई, हमारे में देखा केतना नीक नीक आइटम बा, हमार वाला खाई लिया अम्मा। हे भगवान, अक्करे पगलाए गा है अपन, अक्का दिन इतना सालन बनावे कवन जरूरत ही रही? ए अम्मा, तू काहे परेशान है? खरीद के हमका लावे के बा कि तोहू का? अरे हाँ, खरीद के तोहरे सब जनी लाबू त का एक दिन में कुली खाई ली? हाँ अम्मा, जवन तोहार खाए के मन कहे तू खाली एक दाई ऑर्डर करा बस, तोहरे आगे ना हाजिर कइ दिहन त हमार नाम मोटका ना है। ए अम्मा, केहू से ना कहियो कुछु, जवन तुहे खाए के मन कहे हमसे कहियो। सेव, संतरा, अंगूर, मौसम्मी का जूस, दूध, जलेबी, समोसा, हम कुल लाई के दियब। देखत यह बहिनी केतना मोहात ही हमार पतोहिया हमका। अपने बिटिया से कहत रहन कलिहा, त कहत रही नाही अम्मा, अपने मतलब की ताई मोहात ही। बतावा हमार पतोहिया बेचारी ने एतना मोहात ही, हमार कौन मतलब बा? ए अम्मा, एक ठो बात कही। हाँ, कह तू ना मोटका। हम ई कहत रहन ना अम्मा कि देखा केहू मनई कौनो भरोसा नाय रहत, कब केका का होइ जाए। काल देखा गब्बर का माई अचानक में निकल गई। हाँ, गजब बेचारो बड़ी नीक मनई रहिन, चट्टे पट्ट में का जनी का होइगा बेचारो निपुटि गई। हाँ अम्मा, आजकल केहू के जिंदगी कौनो भरोसा नाय न, न हमरे न तोहरे न केहू के। का करे, जब जेतना दिन जेके समय होए ओतना दिन जे, नहीं तो ओकरे बाद तो जाइन का बा। तो ए अम्मा, हम कहत रहन ना कि देखा अम्मा, बुरा ना मानियो। अरे कहा तू नाय मोटका। देखा अम्मा, भगवान ये से करे ना कब्भो, मुला अगर अचानक में तुमका कुछ होइ जाए अम्मा, तो खेती बाड़ी, घर दुआर और जवन जर जेवर गाड़ गोड़ के धरे है, वका कुल हमरे सब कैसे बांटब? हाँ अम्मा, बड़ी झगसा होइ जाए। अपने जीते जी सबका दइ दियबू अम्मा, तब जान लिया भले भले रहे। केहू कहे हम हियाँ लेबै, केहू कहे हम हुआँ लेबै, केहू कहे हम एका लेबै, केहू कहे वका लेबै, बड़ी दिक्कत ही होइ जाए। बतिया तो सही कहती है बहिनी अनहन। अब हमार उमरिया केतनी बाटे, जब बहुत जीबे 10 साल जीबे, ओकरे बाद तो यही सब कही हुए। अपने जीते जी हमरा मना कहत बा, अपन जवन बाटे अनहन के नाव कइ दी, अपन हमहू चिंता मुक्त होइ के रही। हाँ अम्मा, एकदम सही कहियो, कुल चीज बांट दिया है अम्मा। देखा, खेती बांट दिया था, घर बांट दिया था, बाकी जर जेवर जवन बा, ओका हम अपने लगे धरे रहब। जे हमार सेवा करे, वही का हम दियब। अरे अम्मा, कैसन बात करती है, हमरे सब तोहार सेवा नाय करी? अरे नाही मोटकी, सेवा तो बहुत करत हूँ, तोहरे तीनों जनी करत हूँ, बात ही नाही ना। अब अम्मा ऐसन बात करत है। अम्मा, ई ना तू सोचा कि तू गहनवा दई देबू तो तोहार सेवा ही ना होए। वसे ज्यादा सेवा होए अम्मा, वसे ज्यादा। अच्छा। तब का अम्मा, तू गहनवा दई देबू ना, तब तोहरे सेवा में कौनो कमी ना करब हमरे सब। एकदम इतना तन मन धन लगाए के तोहार सेवा करब। ऐसे बहिनी सेवा तो फुरई करत ही कुल मिला, और खायू पिए के बराबर ध्यान रखत ही। मुला हमार बिटियावा कहती रही कि अम्मा कुल चीजिया अबहीं सबके नाव ना करियो, नाय पछताबू। अरे अम्मा, का तू बिटिया बेटा रख कहे में लागी है, वो तोहार सेवा करे आई है। आखिर सेवा पाती हमहिन सब तो करबे। बतावा, हमरे सबके कहे म चलबू कि अपने बिटिया कहे म चलबू? अरे नाही मोटकी, अब तोहरन सबके कहे म चलब, काहे बिटिया कहे म चलब? हाँ तो अम्मा, कुल हमरे सबके नाव कइ दिया, हमरे सब बराबर तोहार सेवा करब। अरे चला ठीक बा, जर जमीन, खेती बारी, गहना गुरिया का केउ लइके जात है? जब हमरे पौरुख रहा, हमरे जवानी रही, तब हम पहिरन ओढ़न, हम कमानन खायन, अब तोहरे सब कमाबा खाबा। एकरे बाद तोहरे सब बुढ़ाबा, तोहरे सबके लड़का बच्चा खइहैं। हाँ अम्मा, सही कही, अबहीं के मेन पॉइंट पे आयु। मोह माया छोड़ा अम्मा, अब कुल हमरे सबके नाव कइ दिया। एसे ज्यादा तोहार सेवा तब हमरे सब करब। चला ठीक बा, फिर बिहान फोन कइ के अब हमरे बेटवन का बलाई लिया तीनों जनी। चल के जतनी प्रॉपर्टी बाटे तीनों जने के नाव कइ दी। अम्मा, हाँ, प्रॉपर्टिया तो उनके सबके नाव कइ देबू अम्मा, लेकिन हे अम्मा, गहनवा हमरन सबका दीहियो। हाँ अम्मा, तीन तिहाई बाँट दिया, तीन भाग लगाए दियो, एक भाग जीजी ले लेहैं, एक भाग हम ले लेब, एक भाग ललका जीजी ले ले। हाँ हाँ, लगाई दिया, तीन जनी हो तो तीन हिस्सा लगाओ। ये अम्मा, अगर मन कहे तो का ठू नथुनी वथुनी नंदियों का दई दिहियो। देखा, हम तोहरे सबका दई दिया भाई, तोहरे सब खुशी मना के जौन मन कहे तौन हमरी बिटिया के दई दी। हाँ हाँ, ठीक बा अम्मा, ई बात सही कहियो। गहनवा हथवा में आवे तो पहिले कुछ ना दिया बन का। जब से बहिनी बूढ़ा बताए दिहिन हिस्सा, तब से जान लिया मजा ही मजा बा। कुल गहना अपने कब्जा में होइगा, बैंक मा का कुल रुपया अपने कब्जा में होइगा, खेती बारी अपने अंडर में आइगा, अब घर दुआर तो बहिनी मिली नहीं गवा बा। बूढ़ा रहे और चाहे उखड़ पड़े। दुलहिनिया, ए दुलहिनिया, बनाए है कुछ खाना वाना कि नाय? आइ गयो बूढ़ा, आइ गयो, पड़ गए तोहरे यही जून कटावन। अब यार भवा ना कि बूढ़ा के आँती कलकलाए लागत है। अबहीं हम चूल्हवा नाय बारे है त का बनाओ बूढ़ा? जा देखत मझिलकौ खिया बना होए, जा वही खिया आज खाई लिया। बूढ़ा टूढ़ा नाही तब, सबेर भवा ना कि मरिहे एक मचाई गई है खाए खाए, का जानी केतना खात ही। जा रही जाए बहिनी, जब से कुल प्रॉपर्टी इन्हन के नाव किहन, तब से हमका एकदम अघवाई लियती है। चली जाई देखी, मझिलकी पतोहिया खिया कि जान कुछ मिली जाए। अरे मोरी माई हो, जैसे खाए बैठन तैसे ई बुढ़िया भतार काटी आए के पहुँची। रोज तो घरहिन में खाई थी बहिनी, आज सोचन पिंची घाम खुला बा, लावा ही घमाई बैठ के खाई, तो ई बुढ़िया आए के फाटी परी। मझिली, ए मझिली, कुछ बनाए है? बनाए हो तो लाव दे दे खाई ली। अरे बूढ़ा, आज तो बड़की जीजी के वसरी रही ने, बड़की जीजी खिया नहीं खाए के पायू। अबहीं उ चूल्हवा ही नाई बारे बा, कहाँ से खाए के दिए? तो हमरे खिया कुछ ना बचा बा बूढ़ा, जवन रहा कुल खा लीन के दहरे, अब हमरे भर का बचा रहा, वो हम जुठारी देहे हई। अभी जूठ कूठ तुहका काव दी। ए बूढ़ा, एक काम करा, चली जा छोटकी खिया, उ जरूर धरे होए कुछ ना कुछ, अब्बे दे तुहका खाए का। जरे जाए बहिनी, बुढ़ाई दाई हमार पेट भारू भा बा, एक कवर खाना नाई केहू के आँटत बाय। चली बहिनी देखी, मिले मिले नाई मुँह लपेट के चली वाला ही जाई। ए भगवान, तू ही देखा इनके सबका अनरथ। बुढ़ंचा नाही तो पहुँची रही है जब हुए तब। छोटकी, ए छोटकी। आव आई बूढ़ा, सबेरे सबेरे टर्र टर्र केहे हयो? अरे छोटकी, कुछ खाना वाना हुए लाई के दई दे, भूख ही लागी बा बड़ी जोर। काहे? आज तो बड़की जीजी के वसरी रही ना, बड़की जीजी नाई दिही खाए का तुम्हें? इनका बूढ़ा का जानी केतना बड़ा कूड़ा होई गा बा, हरदम हरदम भुखात ही, केतना इनका हम खवाई बने बने। सही कहत है बड़की जीजी, इनसे कम तो गेदहरा खात है, लेकिन ये तो गेदहरो ले बेहद दी है, छिन छिन भर भुखानी रहत ही। मारियो ना आजाद बुढ़िया भतार काटी। मोटकऊ, तू सब जनी ई व्यवहार कर दिया हमरे माई के साथे? अरे मैया रे, इतनी रहवा दहिजरा पोत कहाँ से आएगा? हरामजादा, आज हम तोहार मरम्मत कइ दियब नीक के। बतावा, हमरे माई के ऊपर एतना जुलुम केहे है तोहरे सब जनी। अरे बहिनी, अच्छा बा हमार मनसेधुआ ना आवा, नाहीं अब हम तो और कचरी जाए। मार मार तोहार चमड़ी निकल लियब हरामजादा, हमरे माई के ऊपर जुल्म करबू तू? ए मैया हो मैया, बड़की जीजी कचरी जाती, हरी ललका जीजी कचरी जाती है। अच्छा भवा बहिनी, हमार मनसेधू नाहीं देखे पाइस, नाहीं अब हमारो धुलाई होई जात। हरामजादा, तुहका बिया डारे के नाहीं छोड़ दियब। बड़ी भली हुआ तू, हमार भौजी वौजी नाहीं खाना दियती रही, तू ही सुख से हमरे माई के सेवा पाती करे हुआ तू, खाना देहे हुआ तू, तब मानित। आज के बाद अगर हमरे माई का टाइम पे खाना ना मिला, टाइम पे पानी ना मिला, उनका टाइम पे बिस्तर ना लाग, तब मार मार तुहें काट डाउब मोटकऊ। हो देखा, हमार माई एतनी नीक बिया कि बिना कुछ सोचे समझे आपन कुल प्रॉपर्टी हमरे सबके नाव कइ दिहिस। और धन पौते ये सब जनी हमरे माई के बिना कदर के कइ दिहिस। आज के बाद अगर हमरे माई कौनो तकलीफ भय, तो मार के खदियर दियब नैहरे, जाए के वहीं रहियो अपने माई खिया। सुनि लिया नानी, तोहरा हियाँ ठेकान न लागे दियब, जाए के वहीं नैहरे में रहियो। नहीं, हमका माफ कर दिया, आज के बाद ऐसी गलती ना होई। पतोहै कुछ नाहीं कह सकती, पतोहै एकदम अपने हिसाब से चलिहैं। बाकी बहिनी बेटवे सही रहे, एकरी ताईं आपो सबका कुछ ध्यान दिए के परे। चलत है, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।